और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए भैया, ए। का हो? अरे दलिद्दर खेदइ के बा, कुछ सूप ऊप के व्यवस्था किहे कि नाहीं? तो देखा, एक बात बताई, अबकी दलिद्दर खेदे तू न जाबा। काहे हो? काहे से तू जात खेदे ने, तो तोहरे पीछो पीछो दलिद्दरवा फिर से भागी आवत घर। और पूरा साल खराब जात है, पूरा साल जान ल कि दलिद्दर हमरे सबके हेरे रहत है, और कौनो काम आपन ढंग से होइ ना पावत, सरो जौन काम करे, वही दलिद्दर लग जात है। यही नाते अबकी हम खेदे जात है, जाने, अबकी तू बैठे, अबकी हम जात है खेदे। हाँ। जा, जा तो तू खेदे आवा, बहुत बड़ खेदवैया बना है। जा खेदे, देखी कितना ये साल बरकत होत है, जा। खेदब ना, अबकी ओका खेद के भगा के आउब। हाँ, जा, जा खेद के आवा, जा। खेदब, दोबारा लौट के आए ना। हाँ, ठीक बा, जा, हाँ। जा खेदा, जा। ठीक बा, जा। जा, हम बैठा है, जा खेद के आवा। सरहज देखा आया। अरे हाँ, टेंशन नहीं ले। जा। नहीं ते बहुत बड़का बना है अपना, जौन बा, हमें कहत हन तोहरे खेदे दलिद्दर पछियाई लेत। जा अपना खेदा, देखी कितना आवत है, लक्ष्मी आई गई है जौन बा, जा खेदा दलिद्दर ले जाओ। अरे डकाई यार, आजकल के जौन बा भैया सरे सुनते नाहीं जौन बा, बड़ा छोट के लिहाजे नाहीं करते हैं कौनो जौन बा।